हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को जरूर दबाएं। सभी बहनों को मेरा प्रणाम। मैं आपको एक अवधी भाषा में चटपट माता की कहानी सुनाने जा रही हूँ। मेरी कहानी अगर अच्छी लगती है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और कमेंट करके बताइए कि ये कहानी आपको कैसे लगी। तो चलिए सुनते हैं कहानी चटपट माता की अवधी भाषा में। एक जनी रही बूढ़ा माई। अब बूढ़ा माई अकेले रही, उनके केहू आल औलाद नाहीं रहा, लड़िका बच्चा नाहीं होत रहा, तो कहें कि हमार बुढ़ापी कैसे बीते। तो सबसे कहें, सब चटपट माता में जाएँ चबाए, तो सबसे कहें, "हे बहिनी, हमरो बरे मन्नत माँग लिउ, हमरो एक ठी भगवान दइ देतेन।" तो कहीं, "चला, पूजा होए तो तुहूँ वहीं चल के अपन मन्नत माँग लिउ।" तो भाई चटपट माता के कहूँ से बोलउआ आवा, तो बूढ़ा माई गई भाई हुआँ जाए के मन्नत माँग लिहीं। मन्नत माँगी भाई, उनका मन्नत पूरा होइ गया बहुत जल्दी। चट माता तो बहुत जल्दी चट माँगा पट पूरा करे। मन्नत माँग लिहीं, उनका मन्नत पूरा होइ गया। 8 महीना बीता, 9वें महीना उनके एक ठे लड़िका होइ गया। अब लड़िका होइ गया भाई, खूब खुशी भई, खूब उछाव बधाव किहीं। अब गाजा बाजा के साथ उनका खूब निकासन किहीं, खूब सबका जौन है खवाई पियाई, खूब बूढ़ा बहुत खुशी भई भाई, चट महारानी के मानता मान के और उनका लड़िका दे दीं। अब हियाँ चट महारानी के मानता तो मान ली, लेकिन अब धीरे धीरे लड़कऊ बड़ा होत रहे। अब ये चट महारानी के पूजा करब भुलाई गई, करबे न किहीं। अच्छा भाई, अब धीरे धीरे लड़कऊ बड़ा होता, उनका बहुत दुलार प्यार से उनका पढ़ावत, पढ़ाई लिखाई, पढ़े लिखे जाएँ बहुत अच्छी तरह से। अब धीरे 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 बड़ा होइ गएन। एक दिन उनका बरदेखी करे आइ गएन, बियाह देखे आइ गएन सब। तो ये गंगा यह पार ये रहत रही, गंगा वह पार से बियाह करे आइ गएन सब देखे। अच्छा, बियाह तय होइ गए, तो बियाह मान लेहें, बियाह तय होइ गया। बारात के दिन जौन है, जौन दिन बियाह रहा, वो दिन भाई खूब गाजा बाजा के साथ बाराती सब सजेन, घरे पे सब दुल्हा उल्हा सजिस, और सब अच्छी तरह से गाजा बाजा के साथ बारात विदा भय। और गंगा जी के किनारे बारात पहुँची तो हुआँ भाई नाव पे सब बैठेन। नाव पे बैठ के सब पार होइ गएन, सब जितना पार होइ गएन। अब दुल्हा के नाव जौन है बीचन में गंगा माई लोक लिहीं, चटपट मैया। अब भाई लोक लिहीं, काहे कि मानता माने रही, मानता पूरा नाहीं किहीं। अब बियाह कैसे हुए भाई? अब गए बारात, बारात गए हुआँ तो कहें कि दुल्हा कहाँ, दुल्हा कहाँ? दुल्हा के कौनो पता ही नाहीं भाई। अब भाई, अब का किहीं कि जेकरे लड़की के साथे, जौने लड़की के साथे बियाह हुए के रहा, बहुत दुखी भय। अब भाई बारात गए, वैसे वैसे लौट आई। अब ये हाहान खान मच गया कि भाई दुल्हा के गंगा में बूड़ गए, गंगा में बूड़ गए। लेकिन वो बूड़ा तो गंगा माई लेहे रहेन, उनका मारा नहीं रहेन, वो जियंदा रहेन। तो एक दिन का भा कि ये जौन बा, जेकरे साथे लड़किया के, जेके लड़के के सथवा सदिया होए के रहा लड़किया के, तो ये जौन है सब सखी आई, सब उनका बुलावे, कहीं, "हे सखी, हे सखी, चला गंगा नहाए आई।" कहीं, "नाही, हम ना जाबे गंगा नहाए, हमरे कपड़ा उपड़ा नहीं ना, कहाँ जाबे?" कहीं कि, "चुप रहा, चला, आज सब जनी साड़ी सलाह करे ही, सब जनी साड़ी पहिनब।" तो कहीं कि, "हमरे साड़ी वाड़ी नहीं ना, कहाँ से पहिरब हम, कैसे पहिरब, हमरे साड़ी वाड़ी कुछ हइये नहीं ना।" तो कहीं, "ए, चुप रहा, चला अपने भौजी से लइ ले।" कहीं, "हमार भौजी देबे न करिहें, और देइहें तो चार बात सुनइहें, कहिहें कि जौन है साड़ी नहीं दुलारी तुका देबे।" कहीं, "नाही, चला सब सखी मिल के कहिहें तो देइहें भौजी।" अच्छा भाई, गई सब सखी मिल के कहीं, "हे भौजी, हे भौजी, हमरे सखी के एक ठी साड़ी दइ दे, हमार सखी हमहू सब जाब आज गंगा नहाए।" कहीं, "ठीक बा, लई तो जा, लेकिन दाग वाग न लगायू।" अब भाई ठीक है, दइ दी भाई। अब ये सब सखी के साथे आए गंगा नहाए, तो सब सखिन के नीचे, सब जितनी जितनी साड़ी रही, सबके नीचे आपन साड़ी धइ दी कि दाग न लागे, नाहीं भौजी हमारे बहुत बोलिहें। अब सब सखिन के साथे चली गई गंगा नहाए। गंगा नहाए के जब निकरी तो देखत यहाँ तो वही में कौआ सबका साड़ी हटाए के इन्हीं के साड़ी में हग देहे रहा। अब वही में हग देहे रहा, तब का करें बेचारा, सब साड़ी हटाए के इन्हीं के साड़ी पर हगिस। और सब बहुत परेशान होइ गई, कहीं इतनी साड़ी के नीचे हम धरे रहेन, तब वही साड़ी में हमरे हग देहिस कौआ। अब तो भौजी हमार जिए नहीं दइहें, बहुत बोलिहें। भैया का कहीं, कौनो तरह ओका छोड़ाई ओड़ाई, लेकिन दाग नाही छूटा। पहिर के गई तो भौजाई के गई घरे में खोल खाल के भौजाई के दिही, कहीं कि, "ले भौजी साड़ी।" अब भौजाई साड़ी दाग देख के बहुत चिल्लानी, कहीं कि तोहका मना करे रहेन कि हमरे साड़ी में दाग ना लागे, यही तरह के ना होतू, तो ऐसे कैसे होत है? अब जैसे जैसे सब भा रहा घटना, वैसे सब उनका बोले लागी, बहुत भोंसे लागी। कहीं कि ऐसे ना होतू तो ऐसे आधे रास्ता से बारात, दुल्हा चला, दुल्हा गंगा जी में डूब गया, ऐसे ना होतू तो ऐसे कैसे होतू, तू यस यहा वस यहा, मार दुनिया भर का बोले लागी। तो बेचारो बहुत दुखी भई, बहुत दुखी भई, का किहीं कि रात की आपन गंगा जी के किनारे जाए के बैठी। तो अब रोवत यहाँ, बिलखत यहाँ, कहत यहाँ, "हमार केहू नहीं ना, केहू नहीं ना हमरे।" अब जब भौजाऊ हमार ऐसे कहत है कि तू ऐसे है, वैसे है, तो हम केकर होई के रहबे? अब यहीं बैठी रहब, कतौ न जाबे गंगा जी के किनारे से। अब गंगा जी के किनारे में बैठी हैं, तो अब भाई जौन दुल्हा उनके साथे शादी होए के रहा, वो वही में रहेन गंगा जी में। गंगा माई अपने काने के उनका भंवरा बनाए लेहे रही। सारा दिन काने के भंवरा बनाए रहे और रात के उनका छोड़ दिए। तो अब जब ये रोवत यहाँ बैठ के गंगा जी के किनारे, तो वह जौन बा निकरेन, आ निकर के उनका गंगा माई चार ठी लड्डू देथिन, दुई ठी, चार ठी लड्डू देथिन खाए के बरे, जौन दुल्हऊ रहे। अब उनका भाई चार ठी लड्डू देहें, तो ये का कहेन कि दुई लड्डू अपने उनका दइ देहेन। वो तो जनते हैं कि इन्हीं के साथे हमार शादी होए के रहा, लेकिन ये नाई जानत रही। तब का कहेन कि दुई ठी लड्डू उनका देहेन, दुई ठी अपना खाएन, दुनो जने अपन गंगा जी के पानी पिएन, अपन बोलेन बतलानेन, और फिर चला गएन गंगा जी में। फिर जौन है, फिर ये घरे चली आई, फिर गई एक दिन रात की, फिर रोवत रही बैठ के। तो कहीं रोवा ना। और अब धीरे धीरे दुनो जने से प्यार होइ गया। अब दुनो जने से प्यार होइ गया, अब पता नहीं कैसे उनके लड़िका रहि गया। अब लड़िका रहि गया तो बहुत परेशान भई, कहीं अब तो हमरे लड़िका रहि गया। और एक तो ऐसे दुनिया संसार नाई जिए देत बा, भाई भौजाई हमार दुनिया भर के बोली बोलत बा। अब यह तरह देखिए तो और हमका रहाए न देइहें, अब हम का करी? तो राजा से कहे लागी, जौन गंगा जी से निकला रहेन, उनसे कहीं कि अब बतावा हम का करी, और ऐसे ऐसे बात होइगे, और हमका तो बिल्कुल अब रहे न देइहें भौजी हमार, हमका अपने घरे में बहुत बोली बोलिहें, बहुत तड़पसिहें हमका। तो कहें ऐसे करा कि तू अहिरिन के भेष बनाए के और ले ले दही और अपन घरे के पता बताइन कि जा ऐसे घरे में चली जाऊ और वहीं गाँव में जाए के दही बेचा जाए। और जब हमरे घरे के लगे पहुँचिउ तो हमरे माई से कहि दिहु कि माई कतो, ए माई कतो एको हमका घर दे दे तू, हमार बहुत पेट ओट पिरात है, ऐसे बहाना किहु। अब भाई वो का किहीं कि मूड़े पर दही के गगरी लाद लिहीं, धई लिहीं और धई के गाँव में निकरि गई बेचे उनके, जहाँ लड़िकऊ के गाँव रहा गंगा वह पार। गंगा वह पार चली गई अपन। बेचत यहाँ भाई कुल गोहार चिल्लाए चिल्लाए बेचत यहाँ, "दही लइ ल्या, दही लइ ल्या।" अब जब जैसे जैसे वो पता बताए रहने कि हमरे घर का यह पता है, ऐसे ऐसे हमारा घर दुआरा है, वहीं दुआरे जाए के चिल्लाए लागी, कहीं दही लइ ल्या, दही लइ ल्या। तो उनका महतारी लड़िकऊ को निकरी बाहर, कहीं हे माई दही लइ ल्या। कहीं कि हे माई, हमार बहुत पेट पिरात, हमका कतौ यहीं रहे के जगह ठिकाना दे दे तू। कहीं ये बहिनी, एक जने हमरे रहेन है, वो चला गएन, हमरे के बा, कहाँ हमरे घर दुआर बा, हमरे कुछु नहीं ना। और वो चला गएन, उनका कापी किताब वही में धरा बा, तब से ताला बंद बा, उनका हम दरवाजा कमाड़ा खोलबे नहीं करित। अब के जाए खोले, हमरे जगह नहीं ना बहिनी, कहाँ हम तोका बताई। अच्छा, बहुत दुखी भई, फिर चली आई, फिर आए के फिर ऐसे कहीं राजा से कहीं गए रहेने, और तो तोहरे माई कहीं कि हमरे कतौ जगहिया नहीं ना, एक जने रहेन चला गएन, उनका कापी किताब वही कमरा में धरी बा, हम कबो ओका जब से गए तब से खोलबे नहीं करी, ताला बंद बा। तो कहें अच्छा ठीक है, अगर वो आज फिर जाऊ बेचे, अगर कहिए कि जौन है, अरे जा, का कहते हैं, जा जहाँ जगह मिले भाई, कई लिया जा, ताला खुले तो खोल लिया और जा चली जाता। और तो कहें कि जब ऐसे कहिए तो का केहू कनगुरी से ऐसे घुमाए दिहू तो ताला खुल जाए। तो कहीं ठीक है। तो भाई गई बेचे दही, दही बेचे लागे, बेचे गई गाँव में अपने उनके। तो कहीं कि दही ले ले, दही ले ले। अब जब उनके महतारी निकरी बाहर तो कहीं, हे माई, हमका कतौ ठिकाना दे दे तू, हमार बहुत पेट पिरात है। तो कहीं कि ए बहिनी, तोसे बतावत है कि कतौ हमरे जगह नहीं ना, अब एक ठी उहे कमरा बा, ओमा ताला मारा बा, कापी किताब धरी बा, जगह नहीं ना, अगर तोसे खुले तो जा, चली जा। तो भाई एतना जो सुनि पाई, एतना जो उनका आज्ञा मिल गए, तो गई ऐसे कनगुरी से घुमाए दिहीं, ताला खुलि गए। ताला खुलि गए भाई, वही में आपन बैठ गई जाइके। अच्छा, बैठ गई, कुछ देरी बाद आपन बूढ़ा जौन है, सबका बोलाए लाई, सब गाँव के मेहरारू आइ गई, उनके बेटवा भवा, बेटवा होवाए दिहीं सब। अच्छा, बेटवा होइ गए, बेटवा होइ गए, खूब से सेवा सहाय करत ही सब गाँव के मेहरारू सब। तो ये बेटा उन्हों को पता लाग कि बेटवा भा, तो आए रात की 12 बजे रात की आए, जौन दिन बेटवा भा। अब गाँव के मेहरारू सब आपन बेटवा ओटवा होवाए के चली गई। तो ये कहत हैं रात की वहीं गेट दुआरे खड़ा होइके कि अवध सिंह के बिटिया धवल सिंह के पतवा अहिरनिया के भेष बनाए के कैसे सेवा कराए लिहिस। तो एक ठी मेहरारू सुनिस, कहत हैं, तो मेहरारू सुनिस रात की, तो सबेरे बूढ़ा जो सोई के उठी तो बूढ़ा से बतावत हैं कि ए बूढ़ा, तोहार बेटवा आवा रहा। तो कहीं कि चुप रहा तू, गंगा माई में कब बूड़ि गएन, वो कब केतना दिन होइ गया, और कहाँ हमार बेटवा है, मरा मनई केहू आए। तो कहीं नाही नाही, तू जौन है सुनिउ आज परधी लागिउ, रात की आवत हन 12 बजे रात की। अच्छा भाई, बूढ़ा कहीं ठीक है, बूढ़ा सोइ गए, उनके आँख लाग गए। फिर आए, फिर ऐसे कहें, अवध सिंह के बिटिया धवल सिंह के पतवा अहिरनिया के भेष बनाए के कैसे सेवा होत बा। तो कहीं कि फिर वो सब सुनी गाँव के मेहरारू सब, कहीं बूढ़ा फिर सबेरे उठी तो बूढ़ा से कहीं कि बूढ़ा सुनिउ नाई, रात के तोहार बेटवा आवा रहा। कहीं चुप रहा बहिनी, हमरे नींद लाग गए, सोइ गए, उठिन न पाए, का करी। तो कहीं अच्छा आज सुनिउ, तो कहीं हाँ ठीक है, आज हम सुनबे। का कहीं कि बूढ़ा आपन अंगुरी काट लिहीं, कहीं ऐसे तो हम जाग न पाउब रात की। अब अंगुरी आपन काट लिहीं, काट के और वही पर नून डार के और छटपटात हैं पूरी रात, छटपटात हैं। रात के 12 बजे के बाद भाई आए बेटउन उनके। तो ऐसे कहत हैं, वैसे कहत हैं, कहत हैं, अवध सिंह के बिटिया धवल सिंह के पतवा अहिरनिया के भेष बनाए के कैसे सेवा करा लिहिस। तब भाई महतरिया उ चीन्ह गई कि अवध सिंह के बिटिया जहाँ बियाह करे रहिन, रिश्ता तय करे रहिन, वो अवध सिंह हैं, आ धवल सिंह हमरे, उनके नाव है आदमी के। तो ई चीन्ह गई भाई, वही लागे तुरंते जौन है अकवारी पकड़ के कहुनियाए लिहीं बेटवा का, कहुनियाए लिहीं, कहीं कि तू हमार बेटवा है, तू हमार बेटवा है, तू ऐसे ऐसे कहत है, हम चीन्ह गए तू नाव बोले तो। तो कहत हैं, कुलच्छनी, तू हमार महतारी न है, तोहरे नाते आज हम इतना दिन से गंगा जी में पड़ा ही। तू मानता माने रहू कि मानता मानत है चट महारानी, हमका बेटवा दिया, मानता मान के मानता पूरा नहीं किहू, तो आज हम ये गंगा जी में पड़ा ही। तो कहीं कि कैसे होए, कैसे करब, ये कैसे, तो बतावे लगे, कहीं तू मानता माने रहो का मानता पूरा करा। तो कहीं कि ठीक बा भाई। अब का कहीं कि मानता, अब चटपट महारानी कुल सुहागिन बोलाई, चटपट जौन है कुल चटपट मैया के पूजा उजा किहीं, गाजा बाजा के साथ खूब पूजा उजा किहीं, बेटवा उटवा लइके। हाँ, तो कहें कि गंगा जी के पूजा करा और चट महारानी के पूजा करा और पूजा कइके गंगा जी के किनारे आइके कहू कि जौन है चुटकी इनके काट के रोवायु और कहि दू कि गंगा मैया निकरिहें, पूछिहें काहे बरे रोवत हैं, तो कहि दू कि अपने बापे के बरे रोवत हैं, तब हमका जौन है गंगा माई लौटाए देइहें। तो वैसे वैसे वह किहीं, सुहागिन बोलाए के और सबको खूब बढ़िया से पूजा उजा कराई। पूजा उजा गाजा बाजा के साथ गंगा जी के किनारे गई नाती लइके। अब भाई गंगा जी के किनारे पूजा उजा करी खूब बढ़िया से। तो जब बेटवा का नहवावे लागे गंगा जी में, तो बेटवा के चिकोटी काट के रोआवे लागी। रोए दिहिस, रोवत बा तो गंगा माई निकरी। गंगा माई कहीं, "काहे रोवत है लड़िका, काहे रोवत है?" तो कहीं कि बापे खातिर रोवत है, इनके बाप नहीं ना, वही बापे के बरे रोवत हैं। तो गंगा माई के तो सब पता है। गंगा माई का कहीं काने से निकार के, भौंरा बनायन रही उनका, काने से निकार के ऐसे निकार के ऐसे धइ दिहीं। तो कहीं कि जौन बा ल्या, बापे बरे रोवत हैं तो लइ जा। अब तो हमार मन्नत पूरा होइन गए, अब तो तू जौन माने रहू, जौन पूरा नहीं करे रहू, यही बरे हम एका कुल करे रहेन, इतना खेला रचे रहेन, अब तो तू हमार मन्नत पूरा कइन दिहू, तो आपन तू बेटवा लइ जा। तो अब बेटवा बाप पाइ जाए, बाप बेटवा पाइ जाए, तू आपन बेटवा पाइ गऊ, आपन आराम से जाए के रहा और चटपट मैया के ऐसे पूजा करत रहू। अब भाई वो बेटवा लइ लिहीं, नात लइ लिहीं, पतवा लइ लिहीं, सब आपन लइके घरे आई। घरे आए के फिर पूरे नगर के मेहरारू का, सुहागिन का बोलाए के फिर चटपट फिर से पूजा किहीं। अब पूजा कइ के आराम से सब पूरा परिवार रहे लाग। हे चटपट मइया, जैसे उनका सहारा दिहू, उनका चटपट काम सब पूरा किहू, भूल चूक गलती क्षमा किहू उनके, वैसे सबके करा माता रानी। बोला चटपट मइया की जय। अगर आपको ऐसे ही गाने, भजन, कीर्तन सुनना है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।